तू जा, हम पानी ला देता ही हमन। वो इतना सारा पानी? हाँ। वो इतना पानी वो टॉयलेट में यूज करती मैं। हाँ। हमारे दुबई में होता ना पूरा, हाँ। वो पूरा दुबई मिल के यूज करती उस टॉयलेट में। इतना पानी? वो हमारे दुबई में तो बहुत सारा ऐसा है, पूरा कि इतने में तो पूरा दुबई मिल के उसको धोती है। ए शेख साहब, एक काम करे, एक तू जिन यूज करा, तू पेपरवा ले ले, चला। हाँ। नहीं, मेड़े घसिया ले, चला। शेख साहब। बोलो। ये हमारे यहाँ के धान होता है, धान। ओ, ध्यान इधर किधर है ऐसे? ध्यान नहीं शेख साहब, धान। ओ, धान, ये धान क्या होती? धान वो भात, भात जौन खाया जाता, भात। वो भात क्या बोलती है ऐसा? वो हमारे दुबई में तो ऐसा भात नहीं बनती। हमारे क्या बना था, वो और दिखाई दोगा। ऐसा धान, तुम मुझको शहर में घुमाती, इधर क्या जंगल में तुम घुमाने के लिए? शहर में जिन जाए नहीं, हेराय गया बे हुआँ। ये हेराय क्या होती? अरे होती, होती, होती। होती? ये चावल बना, चावल, ऐसे चावल बनता है। अच्छा, वल्ला, वल्ला, माशाअल्लाह, वो जिसका हम लोग उधर चावल बोलती। हाँ, वही चावल, चावल, चावल। ऐसा बोलने का ना तुमको। चलो, चलो, चलो। अभी तुम्हारे इंडिया का हर एक चीज में उसको कोना कोना देख के जाना। मालूम पड़ती तुमको? कोना ही, ई कोना में का देखबे शेख साहब? ओ, कोना कोना, मतलब अच्छा, पूरी इंडिया? पूरी इंडिया, हमको तो भलल भलल हो यार। चलो, चलो, जल्दी चलो, तुम्हारे इंडिया का मौसम बहुत सुहाना लगती मुझको। हाँ, तुम बहुत नीक लागत हमरे इंडिया में। शेख साहब। हाँ, बोलो, बोलो। तुम्हें का का दे, ये देखो, हमारे ऐसे ही ऐसे ही। ओ, पीछे हटो, पीछे, इस मुझको देखने को। ये ऐसा क्या मिट्टी क्यों ऐसा खोदती है? अरे, गुड़ाई करत हाँ शेख साहब, ये पूरा। गुड़ाई क्या होती? ए, मन बुआई होए। ओ, इतना छोटा सा आदमी, ये इतना सारा पूरा मैदान जो है, और वो मिट्टी खोद डालती पूरा। ये हमारे दुबई में होता ना ऐसा, तो पूरा दुबई मिल के खोदती इसको। इतना खेता पूरी दुबई खोदत? तो हमारे दुबई में तो साले ऐसे पूरा एक लाइन से पूरा ऐसा बैठ के उसको खोदती है ऐसा, ऐसा। तो ये दुबई में पगला है, यहाँ का पगल घंटी ना लगाता है। ओ, वल्ला, वल्ला, माशाअल्लाह, ये तो उसी दिन वाला है जो लकड़ी खा रहा था सुबह सुबह। हाँ, वह यहाँ पर खेत बनवाता है यार शेख साहब। ओ, मेरे समझ में नहीं, इसमें क्या करता ही है? तू वहाँ बिलल्ली पगल घंटी। ओ, मेरे समझ में कुछ भी नहीं आती तुम्हारी बात। ये तुम क्या क्या बोलती है ऐसा? अरे, मतलब बताओ तो समझ में आए, चल आओ, चली जाए और कतौ। ओ, मुझको भी करने को दिल करता है ऐसा। क्या करबे? हाँ। जा करा। ए ले, उन्हें दे दे तो। ला। दे दे तो इनका पटक ले दे, अपन तनिक पटक ले तो। कैसे करूँ? ऐसे, ऐसे। गोड़वा काट ली है। पाँव में पूरा घुसती है सब पूरा। पाँव का तो नहीं, और का तो घुस जे भागी आवा था। ओ, नहीं, मेरे को खोदने को मांगती मैं। अरे तू ना खोद बोले शेख साहब बाबा। ऐसा, ऐसा खोदती है, ऐसा, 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 ऐसा खोदती पूरा। ई शेखवा ना, हाँ। ई पगलाई गवा बा जब से इंडिया आए बा। वो तुम्हारे इंडिया में मुझको रहने का मन बहुत करती है। मैं दुबई जाने को इरादा जो कैंसिल कर देती, मैं तुम्हारे इंडिया में पूरा ऐसा रहती। रहे लायक है वहाँ, मैं इंडिया में रहबे करी हैं। ए, पागल है। पागल घंटी खाना, हाँ। इंडिया रही हैं, इनके सहूर आ रहा है लायक। फरुआ करत हाँ, देखा मार लेत हाँ, गोड़े न लाए। इंडिया में रही हैं, चलो, ऐसे चलो। दिखा दे पागल घंटी। चलो, मैं छोड़ दे अकेले ना तो कुकुर खदेड़ ले इनका। अच्छा। चलो, चलो, हाँ? चलो, चलो, हाँ। चलो, आगे चलो। मैं अब नहीं खोदती, मेरे को थकाई लग जाती पूरा। आवा। चलो, चलो। हम ना खोदबे इसका। नहीं, तुम खोदती रहती, हमारे दुबई में तो पूरा इसको मिल के खोदती पूरा। आवा। चलो, चलो, चलो। चला तोका और कुछ दिखाई अब शेख साहब। हाँ, अपनी जंगल में पूरा मुझको घुमाती है ऐसा, ऐसा लंबा, लंबा पूरा इतना सारा मैदान पे पूरा। हाँ, चलो। नो, चलो। शेख साहब हो। बोलो, बोलो, बोलो। तू कहत रहे शहर घूमे का? हाँ, हाँ, हाँ। चला तोका कल हम घंटा घर घुमाए ले आई। ओ, घंटा घर क्या होती? अरे घंटा घर शहर है। ओ, हमारे यहाँ दुबई में ना उसको जो है घंटा घर नहीं बोलती। अरे शेख साहब, हमरे क्या प्रतापगढ़ शहर है, हुआँ घंटा घर चौराहा बा, हुआँ तोका घुमाए लाउब। ओ, वहाँ पे अच्छी अच्छी रहती सब कुछ ना। हाँ, खूब अच्छी, चलो। खूब अच्छी अच्छी घंटा घर बोलते। आगे चलो, आज तुम्हारे इंडिया का पूरा कोना कोना देखने को ऐसा। कल तोका लाई चलब घंटा घर घुमाए शेख साहब। चलो, चलो। चलो। आज अब खेत ओत देख ले, जंगल उंगल सब देख ले, अब कल तोका घंटा घर घुमाए लाउब। ओ, खबीस का बच्चा, ये घंटा घर बार बार क्यों बोलती तुम? घुमावे ले चलब यार, शेख साहब। हमको घुमाने के लिए ऐसा। हाँ, का तोका हम झुलावे ले जाए का? चलो, चलो। ओ, वल्ला, वल्ला, माशाअल्लाह, ये अजीब चीज तुम्हारे इंडिया में क्या होती? अरे शेख साहब, बहुत, बहुत लीलगाय आवत ही ना, तो ये पुतला खड़ा करे तो भाग जाती लीलगाय। लीलगाय क्या होती इधर? अरे जानवर होती यार। वो जानवर बड़े बड़े, हमारे दुबई में तो बड़े बड़े जानवर होती है ऐसा। हाँ, वो सब चढ़ आवत ही। वो ऐसा कैसे? ये तो जैसे हमारे यहाँ का मैन लगता, जेंटलमैन लगता पूरा। देख लिया, देख लिया, ऐसे है। वो इसको मुझको देखने को दिल करती इसको बराबर। देख ले, देख ले, देख ले। माशाअल्लाह, वल्लाह, माशाअल्लाह। ये कितना सुंदर होती पुतला। वो तुम्हारे इंडिया में ऐसा ऐसा पूरा हर जगह क्यों दिखाई देती? अरे कुल खेते में चरत ही यार शेख साहब, यार तू पगलाई गए बाटे। तो ये क्या करती इधर? जानवर रखावत ही। इसको डर नहीं लगता किसी चीज जानवर का? हाँ? पुतला का बहुत डर लागत है। ओ खबीस का बच्चा, इधर ये आदमी होती ना तो इसको कोई जानवर खा जाती, शेर, बाघ, चीता तो। आदमी नहीं है आज शेख साहब। ये आदमी नहीं होती? नहीं। ओ खबीस का बच्चा, ये पुतला क्यों मारती ऐसा? का? ये मारती क्यों ऐसा? का तो पुतला मारत है यार। ओ मुझको इधर लगी ऐसा पूरा। अरे तोका ऐसे जनाबे भा होए हो। चला शेख साहब घुमा ले तोका, और बताओ। पुतला मस्त होती है ऐसा पूरा। मस्त है? मस्त होती, मुझको भी ऐसा मांगते ही ऐसा खड़ा होने की, ऐसा ऐसा। खड़ा रहा ऐसे, फिर हम जाते ही। नहीं तो मुझको इंडिया कौन घुमाएगा पूरा? ऐसा घुमाए, घूमने के लिए इधर आती, दुबई पूरा छोड़ के ऐसा आती मैं। तो खेतवा में खड़ा हो गया शेख साहब। तो नहीं, मुझको मांगते ऐसा 2 घंटा खड़ा होने का, ऐसा दिल करती मेरे को ऐसा। ऐसे? हाँ। चला भिया ना तो खड़ा करा दे, बिन खड़ा रहे, आमा खेत रखा है, हाँ। पर वैसे अच्छा होती है ऐसा कितना। चलो। चलो। वो देखो मारती ऐसा यार, ऐसा तुम्हारे गांव में, इंडिया में ऐसा पुतला क्यों होती है ऐसा? अरे सेखई राम, जब तू पुतला से अनुवादी करे तो मारे न का, तोका छोड़े का, भाग ले, दांते काटे अब तोरे उ। ओ खबीस का बच्चा, सेखई नहीं बोलती मुझको, शेख साहब बोलती, शेख। अरे वही शेख साहब, भाग ले, दांते काटे तोरे अब। ओ एक बात मैं पूछूं? का? ये लड़की होती कि लड़का होता? अरे यार, तोका हम का बताई, पगलवाए देबे तू यार। मुझको इसको चेक करने को दिल मांगती, बराबर। चेक कर ले, चेक कर ले, चेक करा, चेक करा, चेक करा। ये मुझको तो लड़का लगती है ऐसा पूरा। हमारे इंडिया में, हमारे दुबई में तो ऐसा ऐसा कभी नहीं होता। तुम्हारे इंडिया में तो ऐसा लड़की भी खड़ी होती है, ऐसा लड़का भी खड़ा होता। लइ जाया करा। इसको अपने साथ में लेके। हाँ, लइ जाया। बराबर। हाँ, लइ जाया। ओ, एक बात और पूछने को दिल। का? ये हेलमेट क्यों पहनती इधर? अरे शेख साहब, हेलमेट एकरे बिना पहिना थे, खेते में ट्रैक्टर आवत जोते खातिर ना, तो एक्सीडेंट ना होए। अच्छा, एक्सीडेंट ना हो इसके लिए। हाँ। है ना, इसका चालान कट जाती ना। हाँ, चालान कट जाए इनके। चलो, बहुत बढ़िया, ये ऐसा ऐसा रहता। चलो, चेक करने, इसको अपने साथ में लेके जाती। हाँ, लेके जाया। चलो, अभी फिर लौट के आती उधर घूम के पूरा, तो इसको लेके जाती। हाँ, चलो। चलो, ऐसे तुम खड़े रहती, चलो। तुम्हारा एक्सीडेंट नहीं होती और तुम्हारा चालान भी नहीं कटती। चलो। चला। अरे शेख साहब, कहाँ हुआ मुँह मारा था भुइयाँ मा? आवा। ओ खबीस का बच्चा, इधर ऐसा ये पुतला क्यों मारती? इसको मैं साथ में नहीं लेके जाती इसको। तोका कहे रहे पुतला से अनुवादी ना किहा तू। इधर इधर बहुत मारती इधर ये, मेरे को डर लगता है इससे, मैं नहीं करती इसको। नहीं, ना ले जावे? नहीं साला, मेरे मुंह में मिट्टी चली गई ऐसा पूरा पूरा। आवा। तुम्हारे इंडिया में ऐसा पुतला होती। चलो। का यार शेख साहब, तोका हम का बताई यार, तू परेशान होइ जाता खुदो। तुम्हारे इंडिया में ऐसा अजूबा अजूबा चीज मुझको देखने को दिल करती ना, तो साला ये पुतला जो है तुम्हारे यहाँ का मुझको मारती है ऐसा पूरा। अब पुतला के लगे जिन जाया ना। नहीं, कभी नहीं जाती है। हाँ, पुतला के लगे जिन जाया, चलो। अभी इसको साली को मैं तो लेके ही नहीं जाती अपने दुबई में। अरे, ओका जिन ले जाया, शेख साहब, आवा। ओ, वल्ला, वल्ला, माशाअल्लाह, सुभान अल्लाह। वो इतना इतना सारा केक इधर कौन फेंकती जंगल में ऐसा? अरे शेख साहब, हमरे क्या भैंस फेंका था कुलू। ये भैंस क्या होती? अरे गोरू, जानवर, जानवर, जानवर। वो जानवर होती? हाँ। पर जानवर तो ऐसा ऐसा नहीं करती है सब पूरा। हमारे दुबई में तो केक बोलती इसको। अरे अबे क्या बहुत फेंकत रहा था यार। वो हमारे दुबई में होता ना तो इसको पूरा दुबई मिल के खाती दोनों हाथ से ऐसा। अरे यार गोबर आ महाराज, चला तू। ये गोबर क्या होती? ये केक ना भाई। वो केक नहीं होती इसको। नहीं, गोबर आ, गोबर। इसको खा के देखूं? टट्टी आई। ओ, वल्ला, वल्ला, माशा, छी, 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 ये टट्टी होती। हाँ, चला अब। छी, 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 छी। तू यार शेख पागल आ, हमको पागल कह देबे यार। चलो, चलो, इधर चलो। ओ, चलो। मैं समझती कि इधर केक होती इतना सारा पूरा। अब चला तोका भियान घंटा घर घुमाउब, चला घरे अब। चलो, चलो, चलो। हाँ, चलो। चलो ऐसा। शेख साहब हो। हाँ, हाँ, हाँ। आवा ही सुताई ली, चला जाए यार। वो मेरे को भी बहुत थकाई लगती इधर पूरे इंडिया में पैदल पैदल पूरा घूमने को जी करती ना। आवा। तो मेरे को थकाई, मेरे पाँव बहुत दुखता। आवा बैठा। ओ, ऐसा जमीन पे क्यों बैठती है सर? तुम्हारे यहाँ कुर्सी उर्सी नहीं रहती क्या? अरे पागल घंटी, कुल कुर्सी ले घूमत रहा का बे? मैं इधर नहीं बैठती, मुझको कुर्सी चाहिए। तो सर पे भी बैठ जा। हाँ, इस पे ठीक रहती, इस पे मैं बराबर बैठी। ओ, तुम भी ऊंचे बैठती ना ऐसा पूरा, ऐसा जमीन में क्यों बैठती है ऐसा? उठो, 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 उठो। अरे यार। हाँ, इस पे बैठती बराबर ऐसा। ओ, इधर मिट्टी वगैरह लगती तो फिर दिक्कत पड़ती। ओ, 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 ये साला ऐसा कैसा कुर्सी होती है ऐसा? तो का यार, तू पागल घंटी। अच्छा, शेख साहब, ये बताओ। हाँ, हाँ, हाँ। तुम बोल यार, हम बहुत दुबई ले चलता है यार, हम चली थोड़ी कमाई थे यार। के पता तुम क्या करती दुबई में जाके? अरे तो कच्छे धोबे और का बताई यार। छी, छी, छी। मैं एक बार कच्छा यूज करती, मैं दोबारा कच्छा पहनती ही नहीं। बड़ा गंधैला है यार। वो मैं इतना बड़ा आदमी होती ना। टाइम टाइम से लेटरिन जावा करा, काहे ना खराब होए। वो टाइम टाइम पे लेटरिन नहीं जाती, बस एक घंटा लाइन बोलने के लिए तू हमारे साथ चलती है। खबीस का बच्चा, तुमको मालूम होती मैं इतना बड़ा आदमी होती ना, एक बार जो चीज पहन लेती उसको मैं दोबारा नहीं पहनती। ये तो कहा थे, वो टाइम टाइम से जावा करा तो कहाँ खराब होए फिर? वो हमारे यहाँ क्या है ना, पेट्रोल होती बहुत ज्यादा, डीजल होती, पेट्रोल होती, तो इसीलिए मैं बाथरूम में यूज नहीं कर सकती उसको। उससे क्या, आदमी को कभी कभी गैस होती ना, तो गैस आग पकड़ लेती उसको। तुमका न ले चलबे दुबई? वो दुबई में तुम क्या करती उधर जाके? तुम ऐसा पागल जैसी बातें करती। अरे यार शेख यार। वो पागल हम हैं कि तू आ यार? वो मैं तुम्हारे पागल होता, तुम्हारे इंडिया में कैसे आती इधर, तुमको मालूम पड़ती? हाँ यार, तू बात तो सही कहा था। हाँ, अभी चलो, मेरे को इंडिया घूम लिया पूरा, अभी मैं अपने दुबई के वापस के जाने के लिए तैयार हूँ। अब कतौ न जाबे घूमे? अब कहीं नहीं जाने का। वो साला पुतला मिला था, वो मेरे को मारती ऐसा पूरा पूरा। मैं अब किसी से नहीं मिलती, मैं सीधा अपने दुबई में भाग जाती। चलो तो घंटा घर झुलाए आई ना हम। वो घंटा घर, हाँ चलो, घंटा घर देखने को दिल करती मैं। हाँ चलो। वो खबीस का बच्चा, मेरे पेट में कुछ ऐसा गुड़गुड़ होती। तो? तो मैं इधर संडास जाती, कुछ पेपर वगैरह है इधर? पेपर का करे? हाँ, गंधैला यार। वो उससे पोंछती ना। अरे यार, शेख साहब। हाँ। तू जा, हम पानी ला देता ही हमन। ओ, इतना सारा पानी? हाँ। वो इतना पानी वो टॉयलेट में यूज करती मैं? हाँ। हमारे दुबई में होता ना पूरा, हाँ। तो पूरा दुबई मिल के यूज करती उस टॉयलेट में। इतना पानी? तो हमारे दुबई में तो बहुत सारा ऐसा है पूरा कि इतने में तो पूरा दुबई मिल के उसको धोती। ए शेख साहब, एक काम करे, एक तू जिन यूज करा, तू पेपरवा ले ले, चला। हाँ। नहीं, मेड़े घसिया ले, चला। मेड़े घसिया ले तू। चलो, अभी ऐसा गैस बन जाती मेरे को। हाँ, चलो, मेड़े घसिया ले, चलो, चलो, चलो। आपको दिखा दे, मेड़े घसिया ले। चलो।